का भैया, पड़िवा पियासी है का? नाही यार, ई गबरोई बनावे का है। ये कहाँ गिरा जाता है यार? कहो भगत। का बा हो? तहा बरवा यार। कहो मैं बरवा छोड़ जा तू, तो काटे कह रहे ना। तो का दिक्कतिया है भाई? दिक्कतिया ये बा जो ताहर प्यार हा कि पिपरा के भूत रानी हो उतरत नइखे। खाए ले जल्दी जल्दी। अब भाई पानी पियाई तोहका सबका। बतावा ले राम रे राम, इतना किलना हमरे पड़िया के लाग गया। हाँ, तब कहे दुई बोरा पशु आहार खवाए दे, काहे इन्हन के देही में लाग ना। बाल दाढ़ी बनवाए ले, बाल दाढ़ी। तो हे भैया, हियाँ आवा। का भैया? अरे यार भैया, हम सैया ना भाई, अच्छा ही बतावा, का बा जो नाते मुँह न कागे बोल लेता, थोड़ा तेज बोला। साला बहिरैया है का? ए, एक बात बताई बे, कालत नवा क्या नहीं, मार मार तो जो ना हाथ गोड़ तोड़ दउब तो है। अबे, हम काला ना कहत ही। तब? कुछ ना कहत ही, जो नाटे मारे है यार, तुसे आज हमारे जान ले बोनी बट्टा ना हो देता। सिलबट्टा? ए यार, सिलबट्टा ना बे। तब? बोहनी बट्टा। अच्छा, दोहनी बट्टा। ए, तेरी ऐसे के तैसी। अरे हम नाई यही बे। कबे साले तक के कमाई है? अब देखा होश में हो जा ना, फोड़ दे, बता देते खपड़ा आई है, पर तो आए हम। होश से बोलो नहीं, हम तोहका तोड़ दे, बता देत ही। अबे हम बाल दाढ़ी काटे वाले ही। दाल छांटे वाले हैं? तेरी मैया के पाए लागी साले, नहीं के हम कहा तै का करे बुलाए रे? का हम धुलाए ही? एक काम कर, चल हुआँ पहले बैठ, समझाई, आ, हियाँ आओ। बैठ। ऐसे ज्यादा ना ऐंठ पाऊ भाई। का ससुर के नहीं आती, बैठ, बैठ, कहा तै बे? कबे ताए इतनी बड़ी हिम्मत हमरे घरे आए के हमका मारबे? ना, गलती होइ गई मालिक, गलती होइ, बैठा। आज बाराते जाए का है? अच्छा, बाराते जाए का है? हाँ, और का? टेंशन ना ले यार, ऐसा बाल दाढ़ी हम काट देब ना कि जान ले तो ओकर पढ़ुआइन एकदम लबलबाई चपक लेंगे। का कह लेंगे बे? अरे जौन पढ़ुआइन वढ़ुआइन हुआ होइहैं, हाँ। वो तो उसी चपक लेइहैं गप्प से। अच्छा, तो काट दे एकदम। एक काम करो, पानी लेके आओ तो। एका नानी ले आई बे। साले नानी नाना ना, पानी लाओ। अच्छा, पानी ई वाला। और का भाऊ, कौनो पानी होत का? लावत ही। सारेन जवन जवन आदमी मिल जात हैं, इस कही थे बाबू का अपने कि बढ़िया हमारे एक दुकान कराए दे, वहीं आवे जाए, सब सही रहे। गाँव गाँव टहरे सब बेकार रहा साला। कबे? हाँ। ई बताओ साले, एका हम का करब, गोरू भैंस सही पीबै? अब हमका का पता, मंगाए पानी लेके आए बाटे। अबे ससुर के नाती, बाल्टी में पानी ना चाही, यही कटोरीवा में पानी चाही। हम लाई लेना। बे साला का बताई हम। अरे अरिया अरिया छाट दे बस। अच्छा, अच्छा, चला, कौनो बात ना, ना। भाई, दा, ऐसे घूम जाता नीचे। ई का बा? ई का बा होता है? अरे, अपनो तो कहा भाई, तनिक झूम जा। ए, तुरी यार, का बताई सारे। घूमे कहे बे। अच्छा, का चिल्लाता है इतना फिर? हाँ, तो होश में रहा ना, कैंची सैंची घुसेड़ दिया पिछवाड़ा में ना, तो सही हो जाबे। अरे, इतना घूमे के ना कहे, पहले साइडिया काटब, तनी घूमा। घिउ भी आ गया है सालन से। घिउ उतराई गया है बे। मालिक का बताई, हम एक काम करबे, भाग नहीं, भाग साले, ना काटब तो है हम। अरे चाट ले एकदम। काट, काट, काट। अरे ये साले काटे कहत ही। का चाटे का है? मारब साले भाई गटाई उड़ जे, भर्र से उड़े, बता देता ही। साले पगलवा धाई दे बाटा। अच्छा काटा, बराते जाए के है। अरे बराते जाए के है, जाया, चाहे जाया चाहे जिन जाया। मुड़िया का घुसावत? अरे गुदगुदी लागत क्या है यार? तू जितना काटे ना उतना पीट के धाई दे। और हिलाया ना, बता देता ही। नहीं कान सान उड़ गया, हमका जिन कहा। हाँ, तो हमरे घर से नहीं, नहीं तोहका पियावे क्या? ये राम के मर्जी, साला बौराई गया है का ससुर के नाती? मारी मुहना भरता हो गया का? काटे को काटा, हमरे दुआरे आके बाय जिन, बता देता ही। बस साले तोहरा बाबू से बहुत बैठा था, वैसा नहीं चला आए हम। हाँ, तो बाबू खलाया, हमरे ना है। का बताई हम। साला मुड़वा का करे, हम करे जाता बे। तो हम ठेले बात कौन में जाए? अरे का बताई हम। एक काम कर। केके नाम करे का बे? अबे साले नाम ना करे का, हमार काहे मतलब तनिक झुक। हाँ। झुके के ना कहा, झुके के कहत है, झुक। तुम पगले है का बे? आ, भागत साले। अरे हे, पहले उतर। साले। बैठा रहा। हाँ, पीछे सही हो गया। अबे, एस घूमा, एस। अरे, तो डब्बे का गटैया, एक कइती ना आए पावत हा? ए, साले, हम ओ कइती आई। तोरा बाबू कहाँ गएन बे? अबे, ए! हाँ। तोरा बाबू? भाभी के यहाँ कच्छा बनियान लावे। अबे साले, भाभी के ना कहत ही कच्छा बनियान लावे के हो, चाहे जौन लावे के हो। बाबू कहाँ? अरे बाबू के ना लावे गए हैं बे, लड़कियन के लावे गए हैं अपने। साले, नहीं के निकुरिया मुलिया दी का? हैं? पता नहीं निकुरिया में डाल दी। ना ए, कतौ न जाए दे, सीधे बार काटा। ए, साले का बताई हम। अरे थोड़ के नीचे चला जा, खजुआत आया है। अरे भैया, हम खजुआवे ना आए हैं, बता देत है तोका। पहुड़ जा, पहुड़ जा, पहुड़ जा, सारे नहीं के। अरे यार, तू काहे ठेला तोला ता, छुरा मारा। साले छुरा मारता निहुरा चली जाती है। हो गया। सोई जाई, पैसवा के दे तोका, सोई जाब तब। अरे यार, हम कहत ही सोवे के ना कहत बे, कहत ही होई गवा। अच्छा। पैसा ला, 100 रुपया चली। कै रुपया? 100 रुपया, 100। हम बारे 20 रुपया कटाई थी। हाँ, तो तोहरे घरे तक डिलीवरी ना दी, नहीं जान ले, होम सर्विस है। अच्छा, कहता है, अच्छा बताओ, एब्रो बना लेथे? काव ना कैली थी पूछा, सब चीज बना लीत बे। हाँ, ठीक है, हमरे घरे में एक सदस्य आयो, कल ले आओ तो ओके एब्रो बनाई दे। हाँ, हाँ, ला आओ, ला आओ, जल्दी ला। का भैया, पड़िवा पियासी है का? नाही यार, ई एब्रो बनावे का है। साले नहीं के, ए, कहीं हम का करब एब्रो बनाई दे? अरे यार भैया, एक एब्रो बनाए दे, अखिया बंद कर ना, एक बरौनिया घुसुर जात है। अरे, अब का हम बताई, एक एक आदमी परा सारन भैंसी गोरू के एब्रो बनवावता, हम आदमी के बनाई थे बे। अरे यार, एक बनाए दे यार, तो का कहे कि जो ना का ना कैले। अबे साले, काव न कैले के मतलब है कि हम भैंसी गोरू के एब्रो ना बनाई, समझता कि ना? अब कहाँ एक ही जौन आटे बार दाढ़ी बनाए दे, तो कहाँ बनाए लेब? और एक बनावा पहली बात, जौन ई आरी आरी फुचरा निकरा, एक काटा और एक मोछ छट करा। अरे अब हम का बताई, एक काम करा भैया, हमका तू जाए दे, चाहे पैसवा दे, चाहे लुआठे से न दे, समझत है कि नहीं? अरे बे, हाथे से तो देबे करब हम, जौन आटे पहले एक सेट कर दे। कुछ ना सेट होए, कुछ ना सेट होए, समझत है कि नहीं? पता ना का कहा थे सारे, अपने मुँह का आगे बोल लेंगे। चल। ये बैठी? हाँ, बैठा। का हो? हाँ। ई तोहार बरवा कैसे पाक गया राजू? अरे यार, का बताई, एक दिन नहीं, दुकान खोले रहन। हाँ। गए हम कहे मुँह में ब्लीच कर दिया। हाँ। मुँह के बजाय बरवा में कर दिया। पगलई रहन का साला? अरे, वो समझ ना पाइस। मारिस पूरा बार झंड कई दीस। और जानता है? हाँ। एकदम महीन काट दे, जने हाथे में पकड़ में ना आवे। और कहे बराती जाए के हमको। काहे का? बराती में झगड़ा करवइया है का? अरे यार, तोसी का मतलब है? अरे मतलब है ना, बार ही बिना छोट करावत है तू गुरु, कि हाथ में पकड़ में ना आवे, मार खाए लागत। अरे यार, तू काटा, ढेर के ना बोला। हमका का काट देत ही। हाँ, बढ़िया से काटा। कहो, का करता है? भैया, रसगुल्ला बेचत है। अरे यार, 2 किलो मौक दे दे। यार, गाँव में सब लंठ का लंठ ही पैदा भा, हाँ का? का भाव? अरे यार, हम बार काटे वाले हैं भैया। अरे यार, तू तो कहे रसगुल्ला हम बेचत ही। अरे यार, मुँह से निकल गया तो का भवा? अरे, 2 किलो दे हमका अब ना। ए यार, केकरे घरे के है यार? अरे यार, ने झिंगुरी घरे के। तोका देखात ना, ना कैंची उची ले, हाँ? अरे, कैंची देखते ही हम यार। तो यार, आज यार हमका जाए कस्टमर मिला है, सब जान ला पगल घंटिन मिला है। अच्छा, कहती भैया। का? जैसे सबके बार तू काटत है गाँव घूम घूम। हाँ। तहार बार बाढ़त होत हम जानी, तहार मेहरारू काटत होई। मेहरारू काहे काटे यार हमार बार? हमरे घर में हमार बाप नाई बा। कम देखात होई ना। यार, तोहका कैसे पता कम देखात होई? चश्मा बनवाए हैं, समझता है कि नहीं? अरे यार, तू कटते यार, हमका बराती जाए के देर होए भाई तो। अरे शांत रहा, बराती जाए के यार, एक जने यार खिया बैठ गया है यार, तोहका बराती जाए के देर होती है। और आगे खसका। बताया। एकदम महीन करे के है। हाँ, एकदम महीन कहते जो हाथ में पकड़ में ना आवे। अच्छा, चला ठीक। एक दाएं बताओ दी, बार बार ना बताओ। अरे बार बार जिन बताया यार, लेकिन फिर अब एकदम महीन करावे के है, मुड़ी घुमावे के पड़े। ले। हाँ, समझे बात ना? बताया। कहा दी भाई, हमारा डढ़िया सेट कर देबे। अरे सेट कर देबे यार, एक जरे तो पहले सेट कर द्या। अरे उनके में टाइम लागे, पहले हमरा कही दे। अरे यार, अगला कहत है बार बार बराती जाए के यार? अरे बराती शाम के जाइए ना। चला नहीं कह दी पहले। काहे को उनके कह दे पहले? बैठा हमें पहले सुन के कह दे। अरे खड़ा होइए ना। अरे यार, हमरे दुआरे आए, हम कैसे तोका पहले काटे दी? हमारा काटे के बाद जी तोर दुआरे कटाया। अरे तो यार, तोरन दुअरवा काट दे, का दिक्कत या होई? अच्छा, काट दे नहीं के। पत्थर लाई क्या? अरे पत्थर क का जरूरत है भैया? एक रगड़े बरी। अरे तो यार, ऐसे ना ये पर सेट कीन जात, समझत है कि नहीं? अच्छा। एकदम बारीक करे के है ना भाई? हाँ यार। चला ठीक है, बाद में जिन कहा फिर। तनी हम आवत है यहाँ, नंबर लगाए रहे एक नंबर के। ठीक है। ये कहाँ गिरा जाता है यार? कहो भगत। का बा हो? तहा बरवा यार। कहो मैं बरवा छोड़ जा तू, तो काटे कह रहे ना। अरे यार भैया, देखा तुहिन कहे रहा कि भैया इतना छोट करे, इतना छोट करे कि हाथ में पकड़ में ना आवे। तो यार हम कहे अब कैंची से काटे के बजाय छुरे मार दी, देखा एक्को पकड़ में ना आवत है। काटे करे हमका बराती जाए का, मुंडा मुंड लेके बराती जाबे। अरे दे यार, अब देखा बराती जाए का, तू रहा कि ना भाई, जब कह रहे हैं छोट कह दे, हाँ? हाँ, तो छोट करे कह रहे हैं ना। तो अब यार ना समझ पाए, हम कहे अब जितना देरी भेड़ा के बाहर गिराओ वैसे अच्छा मार दी झमाझम। और ये रहन सोवत, अब इनसे पूछा था दुई दांत कुछ बोलता ही ना रहन है। तो अरे तो यार 1 घंटा जान तो काटा था, वहीं नहीं लग गए। अरे तो का करे यूं हाथ रहा है? अबे हमार गलती हमार काहे देता भाई? अरे तो हम काटे करे छोले करे पहले बताओ। अरे तो यार भैया तू बारीक करे कह रहा है। बारीक करे कह रहे ना, छोले के ना कह रहे। हाँ, तो बारीक तो कह दीन। एक काम करे भगत। हाँ। बराती वाले के मिठाई ही फेंक बंटवाए दे, है ना? हाँ, बात सही कहा था। बात सही कहा था, बात सही कहा था। अरे, तो मारत काहे यार? तो हम छोल देते हैं ना, तू अपने कहे बोरी रख के बंटवाया। अरे यार, ए भाई, ए, हाथ छोड़ा पहले, समझता कि नहीं? छोड़ा, छुरा दे हमार, मजाक करे यार। मजाक हम कहे एक तो। हम कौन मजाक करे हैं यार? ए, मजाक ना कहे, बेलमुंडई बनाए के भाई। कौन बात, बेलमुंडई हो गया, तो क्या का? पता मामा दाऊ दे, फिर खा रहे क्यों जान ले? अरे तो का दाई दे भाई यार, एक काम कर भैया, तू बैठा तो दाढ़ी बनाई यार। ना भैया, हम हाथ जोड़ दे, समझे, ऐसे हमरो उड़ा दे, बस होई गए। अरे ना उड़े राजू। ए, हमरे दुआरे ना बनउबे, ठीक है ना? अरे तो का दिक्कतिया है भाई? दिक्कतिया ये बा कि जो हमार जो मुंडे बनाए बा, है?